कटवा लेहा पैसवा कि हमार बाप देंगे। अरे तोरे बाप ना देंगे, दादा दे देंगे। अरे राम हो। जलन, जलन होत गए हमरे, हैं? जलन। अरे राम। अरे तो हमको काहे कस रे? हाँ? चल धान काटे। धान ना कटाए, हमका दुइ चीज नीक लागत है, एक द्या, एक ल्या। का एक ल्या, एक द्या, ई का बा रे? ई का बा? हाँ। सामान द्या, हाँ। पैसा ल्या। चल दुकान, चल, हट। अरे कहा था दझार के नाती, तनिक सही से मींजा। अरे मींजत तो वही का कही, तू जब से बियाह के लाए तो का बुजुर्ग हमार जिंदगी नरक कइ दिहू यार। बुजुर्ग कतो गोड़ हाथ दबावा, कतो मूड़ पिरात है। ये कहीं इनका इतना सेवा करे रही, तबो खानो पीना बना के चपाई तोका हम का कहते इतना गिर गया है तोका हम बना बना पिलाई। यही लायक है ये यहाँ तू, और का करबे तू? हाँ, तो ये करवबे करब, मेहर गुलामा तबे कहीं जाई थे हम। मेहर गुलामा है ये यहाँ। मींजे रहा जल्दी जल्दी। मींजब नहीं, धई निपोर दे, मैं सही हो जाबू। भाई हम तोका निपोर दे मुंगरी मुंगरी मार के। बस ये तो भाई भतारा के मारे। अरे वो गुजरी कहा था, जाके उनका बुला लाओ, उनका का बुलावा जाए मेहर गुलामा ससुर का। यह देखा, ससुर ये गोड़े मींजिहें और कुछ कह नहीं सकते। रुका तो वहीं बताई थे। का तो लागत है? भैया आइ गए का? का करी भैया आइ गए? मींजा जल्दी नहीं तो भाई भैया आइ गए हैं। तोहका तो बुजरो मिजाइन मिजाइन लाग रहा था, का बात है भाई? मान ला भाई, हमहू के बोलिहैं, तुहू के बोल, जौन बोलिहैं, बोलबे करिहैं। हमका वे का बोलिहैं? नहीं। दुकानी में जाए के जो ना मींजत हैं। के का मींजत हैं? तोहरे भौजी के और का? अरे मुकेशवा। हाँ भैया। अरे कहा तही धनवा वनवा कटाए कि नहीं, बस ये मेहरारू गोड़े मिंजब्या। अरे यार भैया यार, का तही यार, धनवा वनवा यार मशीन से कटवा ला यार, मेहरारू वहाँ बीमार गया यार। अरे ससुर, मशीन से कटवा लेबे, पैसवा के तोहार बाप देंगे। अरे यार भैया यार, कटवा ले यार, का पैसवा तू दे देबे तो कम हो जाए का यार भैया? ई तो सरवा अच्छा बतावत है, पैसवा दे दे तो का हम घट जाब का? देखत है का सारे का है। अच्छा ठीक है, तू आवा घरे, बताई तोका हम। ठीक है भैया, आवत है, कहीं तेल लगा दी, आवत है। सार अबे कहत है तेल लगा ले तो आवत है, अच्छा मेहर गुलम्मा है। सारे जल्दी आवा। कहत है इज्जत से गोड़ मींजा, कतौ जाए के नहीं है, धान पान काटे केहू के। बुझरो नहीं कि भैया बोलावत है तो कब गोड़ मींजे मींजे लागी, एक घंटा मींजे ताई। बोलावे दे। बोलावे दे। भैया घरे बोलाए ने। हाँ, तो जा सुन के जल्दी आया। हाँ, जा तो सुन के आई दे, तू पखरी रहू ही। पखरी रहबे करब, का करी? हाँ, बुझरो कही। ठीक है। बैठे बैठे पेला, ओकरे बाद खटिया पे रहा। जल्दी आया। हाँ, जात है, जल्दी आओ। कस रे? कहाँ बा भैया? कहाँ घूमत है? कहाँ घूमत है, गए रहे ही पड़ोसी खिया तनिक काम रहन ही। ससुर, धान काटे का हियाँ? एक दिने मेहर गुलम्मा और ससुर मेहरारू रखावत है, तोका सारे हियाँ घूमत क्या है? का करी अब? चल के सारे धान कटवाओ ना, हम मरे लाते निकाले, सही कह दिया भाई तोका हम। हम धान वान ना काट पाऊ। के काटे? मशीन बोलाए ले, वही से कटवाए ले। अब है, पैसवा तो बाप देंगे, बाप देंगे रे। हाँ? पैसवा के दे? पैसा नहीं है। चल के इज्जत से साले घरे के मुँह बैठा है। आ धान चल के खेते में कटवावा। आ तू? आवा ताई। अरे भौजी। अरे भैया, हमका मारे खेदे रहे हैं। काहे बिना? कहा तहाँ धान चला काटा। हाँ, तो धान तो काटे का है ना। हम धान ओन ना काट पाऊ। तो दहिजरू के नाती पैसा दे, मशीन से कटा ले ना। हाँ, तो मोर खींच के ना सही हो गया। पैसा हमरे नहीं है। चल के काटा खेते में, नहीं तो मार मार के मुँह लाल कर देबे। तो भैया मारे हो ना, फिर हमहू मारब। हम काट ओट ना पाउब भाई। का भौजी? का हो? का भा, भैया बहुत का कहते गरमान रहेन, आज हमरे लगा कर रहेन। गरमान रहे, कौनो मेहरारू आई का गरमान रहे? का करी भौजी, हमरे मेहरारू के मार पेट ओट पिरात रहा न, तो उहे गोड़वा सारत रहे। गोड़वा सारे से पेट निकाल जाए? का करी? सुना। एकदम मेहर गुलाम में रह के। तोरे ऊपर तो गरमान रहेन, इनका तो धोई डालेन। अरे, अरे, अरे। कहाँ जा? कहाँ जा भैया? नहीं, कहाँ गए घूमे, पहले इनसे पूछा। ई जेकरे परे उ रहे कि जाए? जाते रहे घूमे। इधर राम नाम सत्य है। एक जनी, सब बोले तो बोले, नहीं बोलती हैं। का भा? मेहर गुलम्मा ससुर हुआँ गोड़ मीजत हाँ ऐसे न जाए के। पैसा रुक ना थी, माँ तो कबो ना मीजत। गुजरा, ये कहबे तो जाए के भाई, सब जनी तुम्हारे बताओ भाई फिर। तो फिर तोरे जलन होती हो मीजत, अपने मेहरा ज्यादा मैं आते तो हमारा दुश्मन है, हैं? जलन होत क्या हमरे, हैं? अरे, अरे, तो हमको काहे मारता है भैया? मेहरारू गुस्सा हमरे ऊपर उतारत है। अरे बुलबुल, खड़ा हो गया, खड़ा। सारे काम गए हैं, ओका बुला के ला जल्दी मुकेशवा का। अरे मुकेशवा! बुला ला, बुला। हाँ भैया। बुला सारे। कहाँ मर गया, जल्दी आओ। का करी भाई, मार देइहैं हमका तो। मार देइहैं? का हो? सब केहू त कहत हा, कटवा लेहा पैसवा के हमार बाप देइहैं। अरे तोरे बाप ना देइहैं, दादा दे देइहैं। अरे राम हो। तब तो तू ये मार खा, ध्यान से नहीं। तुम हो सारे। तो घरों के नाते मत दवाइयाँ आ का? मार नहीं बहन, का हम उछिन्न कर दे ससुर का। इनका ससुर। देख के तउआ ना है और कुछ कह नहीं पाते। सारे भाई खैची ना भाई तो का हम। का खैचबे? हाँ। बस यही इन्हीं के अगुआ चिल्ला बस। का इनके अगुआ? अरे राम। अरे इनके अगुआ का चिल्लात है? इनके अगुआ का? अरे के शर्म नहीं आवत है, बुढ़ाई जाता है। बोले तो जिन्हें नहीं जान लू हुआ भाई। हम नकरो तो डॉल्फिन। अरे तो का नहीं कहत है यार, तू तो ओका सारे काज हंगावे दे हमका, तू तो बताई। अरे तो हंगावे तो फिर तो इनका पिरात है, पैसा हमारे लगे नहीं है दवाई करावे का। सुना? का सुनी? चलत ही धान कटावे और ओकरा लेके टना टन आई जा। रोकड़ा ओकड़ा एको रुपया नहीं है। अरे रोकड़ा। अरे सारे हिंद हिंदा तो होगा। अरे सरवा कहाँ है? मेरे ऊपर चल रही है। अरे छोड़ा उन्हन का। चल सारे खेते में, चल, चल सारे मोचम नहीं रहो। चल, साले कटर बुलावत है, चल। हम जाबो ना। ना कटवावा। अरे सारे। सही यार, तहाँ निखड्डी देवर हाँ पूरे सारे। गदहा होइगा। गदहा नहीं, वहीं लगे जात है, वहीं खेतवा में हेंगाऊ भाई कहबू तो। नहीं तो हेंगाऊ के नहीं, धई दे। चला ठीक है, कहत यहाँ त रख देते, नहीं तो आज सारे तोड़ डारी थे। हाँ, कटरिया बुला ले, कटवा ले, पैसे देइहैं सबको बराबर, हाँ? हाँ, सही है। हाँ, चलो। चले, नहीं तो तोहरो ये लाली पाउडर, लिपस्टिक सब छूट जे, का मतलब मिले? हियाँ दुकानी में दूसरे के दिखावत रहत हो, फिर हम तू हमका ऐसे ना उल्टा बोलत रहत है। फिर हमका का दिखाबू तू? तो ये बिना जात ना है, खेत में छूट जाए ना, तू देख ले ना। चला देखा नहीं सारे मुँह नचौनन खान ऐसे झांकत हो, देखा भौजी, भौजी का करता। हाँ, फिर कहिए मेहर गुलम्मा, हाँ, चला। हाँ, चला।